अरे बड़की जिज्जी, यहरिया कहाँ गए रहिउ अकेले अकेले? साग खोट लाई, बताइउ नाई। अरे ललका बहिनी, का तुहसे बताई, साग खोटे नाई गए रहन। गए रहन बहिनी चिथरू बाबा किहाँ। हाँ, का करी, बतावे तो नाई चाही, लेकिन अब बतावे परत बाए। काव कही बहिनी चिथरू बाबा के, हाँ, काव कही। नाई जनती बहिनी, कबो कहेन नाई, लेकिन आज कहे के परत बा। 10,000 रुपया लिहे रहिन, 10,000 हमार लिहे रहिन। लियत के दाईं बहिनी बड़ा मिठुआए मिठुआए बोलिन, बड़ा मिठुआए मिठुआए बोलिन। हाँ, और दियत के दाईं, दियत के दाईं अब झगड़ा होइ जाई, झगड़ा होइ जाई बहिनी। दुश्मनी होइ जाई बहिनी, जानी कि नाई? अरे मोर जिज्जी, ना पूछो, ना पूछो यह गाँव के मनइन के हाल बहिनी। बड़की जिज्जी, जो गर्जिया रहत है ना, तो अइसन करेजवा में हल जात है बड़की जिज्जी कि का बताई। और गर्ज ओराए जात है ना, तब देखाए नाई परते बड़की जिज्जी, देखाए नाई परते। जियकर बड़की जिज्जी गर्जिया रहत है ना, जियकर गर्जिया रहत है, तो जान परत है करेजवा काढ़ के दइ दीहैं। हाँ, और जैसे तू मांगियो, तो जान परी उनके मिर्गी आइ गए। फोनवा बंद कइ देत हैं बड़की जिज्जी, फोनवा उठइबे नाई करत हैं कि अइसन न होए कहूँ पैसा मांग ले, दियवे के परे। कहूँ गलती से बड़की जिज्जी जतो मांग लिहो पैसा, मांग लिहो जतो पैसा, तो भर मुँह तुहसे बोलिहैं नाई, जान लियो। ई जान लियो, भर मुँह बोलिहैं नाई। हाँ, यही के नाते कहित है बड़की जिज्जी, उधार बाढ़ी दियबो लियबो कुल दियो बंद कइ। कहाँ गए रहू बड़की जिज्जी? अरे बहिनी, गए रहन वही पच्छू टोलवा, अब मिल गई लछियरू क अम्मा हम्मै। अब वनही कहीं, "हले दुलहिन लिहे जाओ, हले दुलहिन लिहे जाओ।" नाई लेत रहन बहिनी, जबरदस्ती धई दिही हैं। तब का करी बहिनी, लइके चली आएन। अरे जतो जाइत तो तुहें बोलाए नाई लियाइत। अइसन कुल हम्मै ना कहो ललका हो। और तू कहाँ गए रहू बहिनी, करिखई करिखई भदेली लइके? अरे हे हमार जिज्जी, करिखई भदेली नाई रही, अब इसी पे हमरे मुँह से गारी निकरत है। हाँ, जानियो, लबेद्दू क अम्मा लइके गए रही। अरे अब जिज्जी काव कही, नउवे भदेलिया हमार रहा, मारी फूँक के धई दिही, जरी गए। हाँ, काव कही, केहू यहाँ बर्तन दियवे लायक नाई है मोर बड़की जिज्जी। जानियो बड़की जिज्जी, मारत ही फूँक फूँक धई देत ही, और ना दियो तो गलुक्का फुलाई लेत ही। गए रही लबेद्दू क अम्मा, हमरे बूढ़ा से बाजत रही कि तोहरे भदेली रहा, काहे नाई दिहे रहिउ। पूरे गाँव भरे में हमार भदेला नाचत है। हाँ, पूरे गाँव भरे में भदेला से नाचत बा। और ला लाई दीहैं, तब मजिहैं धोइहैं नाई, ऐसे करिखा लगाए लगाए दे दीहैं बड़की जिज्जी। अबहीं नाई जनती, परसोइया बालू और राखी लगाए लगाए पूरा माँज के साफ करे हैं बड़की जिज्जी। अरे बहिनी, काव कहत हो, लबद्दू क अम्मा क तू बात ही ना करो। हाँ, उनके बात तो करो ना बहिनी तू। नरदहा के सारा पानी, सारा पानी वही रोडे बहत है। अब बोल दियो ना, तो लबद्दू क अम्मा 50-50 गारी देत ही बहिनी। अरे बहिनी, इहो नाई सोचती कि हमरे दुआरे मुहारा पे पानी गिरत बाय और केहू नाग नाग तो चला जाई, और इहो नाई सोचती कि हमरे लड़के बच्चे बच्चे बाटे और कहूँ बिछलाए बिछलाए गिर परिन तो कौन हाल होई। गिरत परत है, लेकिन लबेद्दू क अम्मा नाली नाही बंद करी बहिनी। नाही जिज्जी, त हम कल्हिया खुपै गरियायन, खुपै गरियायन। अरे हमरे खेते में बड़की जिज्जी ना, हमरे खेते में पानी उदय उदय पूरा बहाए रहिन। सारा नरदहा क पानी वही खेते में हमरे बहाए रहिन लबेद्दू क अम्मा। तो गयन बोलेन, उनके बिटियावा बड़की जिज्जी बाजे लागी हमसे। बहुत बाजी, बहुत बाजी हमसे बड़की जिज्जी, बहुत बाजी। और जौने पाई जौन कहीं बड़की जिज्जी, तो हमहू उधार बाढ़ी नाई राखेन। हाँ, घुमा कुल हमहू दई दिहन। वहीं गोहूँ काटो, सरसों काटो, और वहीं लइ जाए, लइ जाए नरदहा क पानी बहाए देती, गन्हात है बड़की जिज्जी, काव कही तुमसे। अइसन नाई बुद्धि विवेक होए के चाही कि मने ना बहाई ना महाई, लेकिन बड़की जिज्जी लबेद्दू क अम्मा बड़ी हरहट बाटी, हाँ, बड़ी लड़ाकू ही बड़की जिज्जी, जान लियो। अरे बहिनी, उहे वाली हाल है, लबद्दू क दादा पूरा खानदान में लड़ाकू बा, का करबू? अब कहे के नाई चाही बहिनी, काव बताई तुहसे, एक हाथ के चौड़ा मेड़ रहा, ओका काट काट के, काट काट के मारी, ओका 1 फुट के कइ दिहे, माई से पतील के कइ दिहे, पे गोड़ नाई आवत है बहिनी। अरे हमरे झिनकू बप्पा कहत रहिन, कहत रहिन अब की है धान के सीजन आवे तो ओका काट के और ओमे धान बैठवाई दी, मेड़िया ओड़िया कुल काट डारब, जोतवाए डारब, रहि जइहें वही मुँहा चिदुअरी कइहाँ। हे बड़की जिज्जी, कहूँ कहेउ ना केहू से, लबेद्दू क अम्मा कहत रही ना, कि अब की धान के बैठौरी में जतौ कुछ मोटका बोली, त वही खेतवे में पटक के मारा जाई। एक बात बताई दी तुहे ललका, आवे हिम्मतिया हुए मार के देखे। अरे जनती नाई, वही खेतवा मुँह पटक पटक के मारब कि वही आगे सोन के दिमगवा सही होइ जाई। उनके हिम्मत बा, एकदम यहाँ हथवा लगा के दिखाई दिए। ऐसे एक साल बैठौरी में बहिनी, हाँ ललका, एक साल बैठौरी में का करी, लबेदू कम्मा आई और गरियाई, हाँ गरियाई तो हमहू उठाएन डंडा। हम कहन दोबारा जतो गरियाई है, और जैसे उठाएन डंडा तैसे बहिनी देखाए नाई परी, भाग के चली गई। हाँ, देखाए नाई परी। अब बहुत तेज गुस्सा लाग रहा, बहुत तेज गुस्सा लाग रहा। अगर जतो गरियाए होती ना, तब धई दी तो ही खेतवे में लइके लाठी लठियाए डारी, तो ने सठियाए डारी। 5-6 साल के बात होई के बहिनी। अरे बड़की जिज्जी, कहे के नाई चाही, गउँवा में कउनो मेहरारू ठीक नाई है, कउनो मेहरारू एकदम ठीक नाई है। का कहे बड़की जिज्जी, यह गाँव के मेहरारून का, वनके मुँह पे वनके वाली, वनके मुँह पे वनके वाली, वनके मुँह पे वनके वाली, केहू जनी इंसाफ बतुआए लायक नाई है। हाँ। का करी बड़की जिज्जी, 3 दिन से बहुत खांसी आवत बा। राती गन्ना चुहि लिहे रहन और खसिया जकड़ी लिहे बाय। और वही घरा में बुढ़ऊ हमरे लायक बैर धरे रहिन, बैर धरे रहिन, खाए लिहन है बड़की जिज्जी, तब से और गटैया धरत बाय। हाँ, जरे जाए लायक धई दिहिन और खाए लिहन, तब से और सुड़सुड़ी धई लिहे बाय। अरे दखिनहा आवत ही दखिनहा, ऐसा न हो कि जाए झगरू बहू से कहि दिए। अरे बड़की जिज्जी, का बतुआत रहिउ, हम देखत चुपाई मार लिहिउ। दखिनहा राम दे काव कही ना, तोहरे जियरम हरदम का जनी काहे पापे रहत है हरदम। हाँ, भला भय नहीं कहे। ललका बहिनी देखो, ऐसन ऐसन हमें कहा ना करो, जानियो, हम ऐसन नाई बाटी, हर बार चुगली हम नाई लगाई थे, जानियो कि नाई जानी? हमार उकुर काम नाई बा, जानियो, कि हर जाई आग लगाई, वो हर जाई आग लगाई। भाई पूछ ले भैया बाबू बहिनी लोग से। देखो, एमे चाहे खुश रहो, चाहे ना खुश रहो, जे आग लगावत है, तेकर सब जानत है, जानियो। ऐसा नाई है कि तोहार केउ नाई जानत है। बड़की तिउराइन के देख लियो, पता नाई काहे अब उनसे हमार बोले जीव नाई कहत है। हाँ, ऐसे उनसे एक बात ही हम कहे रहन। हाँ, जैसे कहन और गई पच्छू टोला तुरंते बताई दी। अब ये जीजी, वह वाली हाल बा, हमार सब नाव निकाल दीस, लेकिन बताई तो तुमसे हम केहू के बात नाई हर हर करी। तोहार बात सुनेन तब बड़की जीजी हर काने सुन लिहन, और वन केहू के बात सुन लिहन तो वह यह काने सुनेन, वह काने उड़ा देन, लेकिन हम बड़की जीजी केहू के बात यहर वहर नाई करी थे। बड़की तिउराइन के देख लियो, पच्छू टलवा से पूरब टलवा तक मार तापड़ तापड़ करे रहत ही हरदम। यहाँ बात वनके, वनके बात वनके, वनके बात वनके लगे, दिनों रात वो इनके गोड़ बंद नाई रहत है। बड़की काकी, बड़की काकियो तो जात ही हर बार घूमे। अबही कलिया चौराहा देखे न है। कान काव गए रही बजरिया में चौराहा सामान आने, और वहीं सब्जिया वाले झगड़ा हो गई। हाँ, ये जानियो नाई बड़की जीजी काहे कति झगड़वा भय रहा। हाँ, सब्जिया वाले पैसा बाकी रही, गई उधार आने, अब तो कहिस कि पहिले पुरनका दियो तब नया उधार दियो, वही कत्ती भई के खूब झगड़ा भय बड़की जिज्जी, खूब झगड़ा भय। अरे बाता कहानी में ऐसे बढ़ी गए बड़की जिज्जी, त ये कहीं हम नाई दियब, त उहो कहिस कि देखब तू कैसे नाई दियब, उ त ये कहीं हाथ लई लिहो, वही में होई गए। कहीं एक चवन्नी नाई दियब है। त उ कहिस काहे नाई देबू, तोहरे ऐसे तुमसे हम लइके छोड़ब, तो कहीं हम नाई दियब, 1 रुपया नाई दियब। तो वही मने काका रहीन, तो वनही चाहे छोड़ाए दीन झगड़वा, नाई तो बहुत बढ़ी के हुआ झगड़ा बड़की जिज्जी। अरे तो यतना नाई ललका जिज्जी, तू नाई जान पायो, तब इहो बतिया भय कि यतना दिन तू हम्मे उधरवा काहे दिहो और काहे दियत रहो, तो आजो उधरवा तुम्हें दियवे के परी, दियो तू। अरे जिज्जी, नाई जानती हो, ऐसे दस दस बतुआबे करत ही। अब भवानी परा जाए, सुलगा फुटे, आग लागे बहिनी। वह वाली रुपयवा वाली हमरे हलिया भाई बाय। दई दे तो दुश्मनी, और एहसान के मारे जाओ गुअली। हाँ, एहसान के समझे बर के नाई बाय, और उल्टे पे जहाँ तू ही होई जाबू, तू ही सबसे खराब होई जाबो। हाँ, तब का बड़की जिज्जी, 10 दाई तू दिहे रहो, एक दाई नहकार दिहो ना, एक दाई नहकार दिहो, तो दसों दाई के तू ही खराब होई जाबो, सबसे बड़ा खराब तू ही होई जाबो, जान लियो। अच्छा हे ललका दखिनहा बहिनी, अब चली घरे ना, काहे से कि तोहरे बड़े जने कुछ खाए पिए नाई है, खाना सवेरे में खाली चाय पी के बैठा है। हाँ, खाली भूजा और चाय भर चबाए है। हाँ जीजी, चलो दुई बात होई गए ना, होई गए दुई बात। अब चलो रैया मतान, हमरहू घरे परा बा, हमहू बड़ा काम बा। चली जीजी, हमहू काम कइ लेई। हाँ, अब दुई बात होई गए, अब चलो ठीक भए। दकान काहे बड़की जीजी ना, दुई बात जो ना बतुआए लियो ना, तब पेटवा में गैस बनाई लेत है बड़की जीजी, काव कही। तब का करी बड़की जीजी, चली आई थे दुई झोंक बतुआए।